अब तो मर गया, अब तोहार अमवा पूरा तूर लेब काका। चार दिन की जिंदगी और फिर अंधेरी रात है, कट जाएगी ये जवानी, सोचने की बात है। सोवत हिन, आज सरऊ के मरे घोषित करे, बहुत हमार खिंचैया करत हिन कि आम तोरी थे ना, आज इनका मुर्दा साबित कर दे। पर इनका जुगाड़ जुगाड़। तसला कहाँ होत है, देख। आज तो इनका मुर्दा साबित कर दे। मिल गया तसलू। इतना काफी बा। टाइट है। बुढ़ऊ बराबर बदला लिए है। चलत ही पूरा गाँव जना दे, बुढ़वा मर गए। हे दादी अम्मा हे। का भैया का? हऊ ने, जोन मझलू काका रहेन, हाँ। मर गए। का भय रहा बाबू? पता न का भय रहा, देखे मर गए, हम कहीं जाए तनी दो चार जने के जना दे। तो गजब। जाए हम जना दे। जा, जना दे, जा। जा। हे चाची हे, का हो? हऊ जोन मजनू काका रहेन ने, हाँ। मर गए। हाँ, उनके किहाँ एकदम रिश्तेदार खचाखच भरा है, उनके जाए तनी जनाए दे। सुख दुख में तो मैंने साथ देत है। चला, चला, पहुँचा, हम और जाई, और जनिक जनाए आई। हमार गोरिया आके बैठ जा, अरे बस हमार गोरिया आके बैठ जा। कैसे शैम्पू बे, शैम्पू? अरे वह जौन मतलब कही जात है। कैसे कही जात है? अरे सीधा का? छोटा बड़ा वही लगाए ले। छोटा बड़ा लगावत है वही में। ये देखा, सुमो, सुमो, टाटा सुमो है। अच्छा, वो टाटा हाँ, सुमो। टाटा सुमो हमार गोरिया के बैठा। हाँ, ऐसा, हाँ, इन पर पूरा बैठा के लेके आ। हाँ, हाँ, चल घर पे चल। हे चाचा, हे। हाँ। हाउ मजनू काका मर गए। अरे बैठा जा, बैठा जा, जल्दी चला, करा। चला, आउ जनिक जनावक बा। हाँ, बाबू, आप घुरौआ, निरौआ, आप सब बैठा। चला, चला, चला। काका मर गए। सब याद हो रे? मजनू काका मर गए, रोआ। अरे, उ परेशान रहेन, हमें लागत है। हाँ। वहीं देखे नाते रिश्तेदार एकदम झमाझम दवाई हैं। वाई करवाए न होइहैं। हाँ, उहे, हम और जनी जनाए देते, तू तबे पहुँचा। तब तक हम पहुँची थे। हम चला थे, हाँ। अच्छा, कफन उफन करके लेके आओ। अरे, चलो, वहीं पे चलो, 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 चलो। आज पड़े। अरे धोई द जूता, धोई द मोजा, जाबई हम बाराते। साँझे के जाबई, राती में आइब कुल लड़कन के साथे। कम बोला, कम बतियावा। अच्छा, खूब मजा आई। आज तो खूब मजा आई, बे करी। अरे, अब तो मर गया, अब तारे मुआ पूरा तूर लेब काका। अरे, का होई रे? का भे काका के? अरे, मिंट काका ठीक रहन, का होई रे? अरे मोर काका। अरे काका, छोड़ दे। अरे छोड़ दे काका, मैं घर दुआर छोड़ के मेरा आगू मजाक है। अरे छोड़ दे, छोड़ दे। लागल कोई भूत बन गया का? अरे काका, छोड़ दे। अंडी वंडी सुलगाए रे। का अब तू मर गया, तू जिंदा हो गया? अरे हम गर्मी के मारे सोई गए, पंखा चलाए के, सारे लाइट कट गई, हम सोई गए, नहीं धड़क तभी क्यों कंडी उंडी सुलगाए दी? बताओ। हाँ। हम तोका दवाई लावे भेजे रहे, तो यहाँ का करते हैं घर में बहुत देर से? अरे वही घर में वो भारत भारत तो चाहत है मर जाई? अरे मैं काहे चाहूँ तू मर जा? मैं लागे तो चाहत है मर जाई। नहीं, वही बहुत गंदा गिरा घर और वो बाहर गंदा है, बताओ, कंडी उंडी ले जाके फेंक, और जो दवाई लेके आ पहले। ई कुल के सुलगाए हमरे, ये ना, रुका पहले एका कुल हटाए दे। आज जो दवाई लेके आओ, ओका फेंक के। ए सारेन पता न कौन बड़ा हरामी सारे, कुल मोरे काका के लगे सारे आग ओग लाग सारेन जराए देने, देखा सारेन के पता चल रहा सारेन के मरतो बहुत। लागत बा कन्हिया सारा मंगरुआ ज्यादा पिया दिए का, अबे सारा आज वहीं तक लागत बा नशा बा, सारा वहीं दवाइयो ना लाए, चिकन की आराम हो गया। का बताई सारे एकदम पता न कौन सार रस रोज भी इतना तेज से, और कोनो लाइक कंडी उंडी सुलगाई, बताओ सारे हम बहनिया से मरा गोली। का, का, का? तो अकेले बरबरात है। एक दिन कि ना है? ये दवाइया लाओ, अब जात है। हाँ, तो जो दवाइया लेके आओ जल्दी से, इतना गर्मी होत बा कि ना, जो दवाई ले आओ, दवाई ले नहीं तो मर गया सारे। रे बहन, ले तू नहीं मरबा का, तो यार, हाँ, तो जो दवाई लेके हम बहुत परेशान है, जान ले, सिर्फ बैठा आई बा, परेशान है, बहुत तकलीफ बाटे। जल्दी से एक दे कहा जो पता लगाओ, कंडी उंडी के सुलगाए रहा। नहीं तो फिर कहता दवाई लगा पहले तो दवाई ले आ, बहुत जरूरी बा दवाई। अरे तोरे दवाई ज्यादा ई पता लगाओ बा, कौन एका सुलगाए रहा, बहुत जरूरी भाई। तो आज ना बिहान तो पता चली, लेकिन तो पहले जाओ दवाई लेके आओ डॉक्टर के यहाँ से, डॉक्टर आए गए। ठीक हो काका, मैं तो डॉक्टर एक बुला ले, दवाई ना डॉक्टर के लिया। ठीक, जो डॉक्टर बुला गाँव वाले। हाँ, वो जो गाँव वाले के लिया के लावत हूँ। बतावा कैसे आया तू? बस ऐसे चला आए। कहो डॉक्टर साहब, शायद खूब पेलत है ना? क्या हो गया? अरे गलत मतलब न समझ गया, अरे दवाई दर्पण में। अरे। तो ये चीज में तो मनई पैसा ना कम करावत। तो राजू राज काज है हमार। एक ठी दारू में और दवाई में दो चीज ना कम हो। करे ये तो भैया कम होई और का। हाँ। कन इतने बाबू भिखमंगा बना दे, इतना लोकल लोकल दवाई दे लागब ने। ए झरी पेट झरी कुल पकड़े लागी। सही कहा था डॉक्टर साहब, तबे तो हमार पेटवे ना बंद होत बा, हरदम झरा करत। भै गया ससुर, तू तो आपन है, तो का ते डॉक्टर साहब ने तोहरे ताई एक नया कस्टमर ला है, पैसा पेल के लिया, हमहू के दे दिया, खर्चा बर्चा इधरो चले। नंबर 1, जान ले। क्या? कौन है यार? ते डॉक्टर साहब ने सरवा अपनी पतोहिया के लाइन मारा है। तो कौनो ऐसी बीमारी बता दे। अच्छा, इतना साला हरामखोर है? और हम तो जानते ना रहे। ओका देख, ऐसन बीमारी बता देने बाबू। हाँ। आज भी बन गया सुन के। हैं? तू पूछ कौन बीमारी? कौन बीमारी? हिस्टीरिया बताइ देऊ। ई कौन बीमारी? बस, इनका बहन ते और बड़ा हो तब तो। अच्छा। और देख ने, अगर हम दुकानी पर रोज बैठे लागे ने बाबू, हैं? मुकेश अंबानी भीख मांगे लागे रोड पर। Oh, no, no, हाँ, लागत है तो का अपने बारे में। कि हम चाहे ना। अच्छा, चला ठीक है, तो मैं डॉक्टर साहब चलत हूँ, वो उते हुई, हैं? चल देख, चल। फोन की है, अगर आए हुए मिले। नमस्कार, नमस्कार। आए फिर। जब से ले अइला तू गवनवा। अरे मुँह पे गारी के कजरिया लहरिया। डॉक्टर साहब। पागल है का? वो मोर की बुढ़वा बाप बहुत परेशान बा, चला देख लेता। बैठा हूँ तो। बैठ बे हुआ। अरे का बैठी? बैठा, बैठा। ठीक बा, बैठा, बतावा। नहीं, देख लेते हैं यार, मोर बाबू बहुत परेशान है। अच्छा, का भा? पता ना, डॉक्टर तू है, तुम्हें पता लगा होगा का। अरे हाँ, अरे यार, लेकिन पूछ जात है एक बार जरूर। हाँ, का भा, पूछ जात है, लेकिन अब हमें ना पता। अच्छा, ये बतावा। राजू, तुमका देखे ना कहियो, घर कहाँ का? अरे, यही गउँवा घर का ही, कहियो देखे ना हमें, हम तो तुम्हें बहुत दा देखे ही। गउँवा घर का है यार? हैं? अच्छा, पच्छू गया का? हाँ, हाँ। अच्छा, कहाँ रहत है हमारे? घर ही तो रही। उधर तो जाए थे हम बराबर। तुझे तो जैसे हम तय तुम्हें देखबे ना करते, अब ना ध्यान देते बस। घर घुसवा है का? हाँ? घर घुसवा है? नहीं, घर घुसवा ना है। तोरे दुकान में कितना दवाई दी है, यहीं घर बोली, यहीं बगलिए तोरे खड़े, तू ध्यान ना देते। नहीं ध्यान दिए हो। ऐसा हम फालतू जने ध्यानो ना देत। अरे ठीक है, कौनो बात ना। चला, उधर चला, चला। का सुई पहले चली देख ले, का सुई हुई। हम जानत है उनका कौन बीमारी हुई। हम नहीं, दवाई ये ले ले तू। कै साल के हैं लगभग? अरे वो हुई है 55 साल के। हाँ, तो समझ गए हम, चला। बता दे हम घरेलू दवा, खुद ठीक हो जाए। चला ठीक बा, चला तब। चला। चला, हाँ। एक जमाना रहा, का करी, बुढ़ौती आई है, नहीं तो इतना जेकर निगाह मार देते रहे, वो हमार हो जाते रहे। लेकिन का बताई, बुढ़ौती आई है बस। लेकिन का बहिन है, उम्र 55 का, दिल बचपन का वही लगती है। अबहिन चाहे जेका ताड़ देई, अबहिन फिर जैसे का करी, मजबूरी है और दिखाई ना जरूर है। नहीं तब तो गाँव वाले कहिहैं देखा सारा बुढ़वा पगला आई के बा। मेरा सारा बुढ़ौती पतोहिया हो। हाँ, बड़ी गर्मी बा। अरे डॉक्टर साहब, गर्मी बहुत ज्यादा है। ओ, लागत तो ज्यादा तबीयत खराब बा इनके तो। अरे तबीयत खराब है, तब आए हैं तुम्हें बुलावे। अरे सारे यार, ये छोड़े। हाँ। हाँ, हाँ, हाँ। देख लगे। हाँ। अरे। उठ के बैठा जी। बैठा, तका उठा था, देखा डॉक्टर साहब आए हैं। बैठा। बैठा। का डॉक्टर साहब? लगा आओ डॉक्टर साहब के तनी। अरे। ये लाओ, बेनो मैं हूँ, काका तो परेशान है, बेनो हूँ कर। राज हमारे लगा हूँ कि बा, उन तो परेशान। अरे काका हमारे परेशान है, उनके लगा तू है। बहुत तकलीफ। अच्छा, हम जाते हैं सब। अरे तू डॉक्टर है, अरे डॉक्टर साहब, भैया बहुत तकलीफ में बाटी। अरे काम करो, एक काम करो, क्यों बेना ना हो? पेटवा वेटवा बहुत गड़त है। हाँ। और? जान ले बुखार, दहिया में बहुत पीरात है, एकदम अकड़न रहत है दहिया। डॉक्टर साहब, तुको देखे? दहिया में अकड़न बा है। देख ला, देख ला, का है बता, बता, बहुत परेशान रहत है। एकदम नसी उसी बूढ़ होई के नसा उसा दिखाए लगे। बहुत गर्मी है तुम्हारे। हैं? बहुत गर्मी हो रहा है। अरे डॉक्टर साहब, गर्मी इतने है, गर्मी हो गई करीब। कुछ ज्यादा हो रहा है। उठाओ, हाथ उठाओ। अरे साहब, दो महीने हो गया अंदर। कुछ नहीं हुआ तुम्हें, गर्मी के वजह से हुआ है। कुछ नहीं हुआ है, ठीक हो जाओगे। नखरा बना रहा था का? दहिया में बहुत पिरात बा रे बे, ऐसन बात ना है, दहिया में तब डॉक्टर साहब कहते हैं, कुछ ना हुआ बात है। नहीं, नहीं, आपको कुछ नहीं हुआ है, बस नींबू पानी पीजिए और ठीक हो जाएंगे आप। अरे, नींबू पानी रोज पीते, लावत है नींबू पानी। नहीं तो दारू है आपके घर में? दारू? क्यों रे? अब ये सुबह में सिर्फ दो ढक्कन मारिए सुबह से। अरे, डॉक्टर साहब कहा थे, तो रुका, आज हम ला दे कच्ची दारू। नहीं, कच्ची नहीं, इंग्लिश चाहिए इनको, इंग्लिश। इंग्लिश? हाँ। नहीं साहब, हम दारू ना पी, डॉक्टर साहब। अरे, दवाई कहीं ना पी सकते, सिरप समझ के, जब परेशान है तो। दारू। पैसा इतना फुकवाएंगे ना, तो समझ में आ जाएगा। जितना कह रहे हैं, तो उतना करो। ठीक हो गया कि ना तुम्हें? ठीक तो हो एक बार, लेकिन हाँ, तब आज हम लेके आए एक बोतल। चलो, हम चल रहे हैं। रतन रोज पिया। चलो, हम छोड़ के आओ। पहुंचा दी। अरे चला भैया, आराम कर, डॉक्टर साहब पहुंचा का होती, बाद में ब्लैक शीशी रख देते हैं। हाँ, आप सोइए। हाँ। सुना? क्या राजू, उनके बहुत खराब बीमारी भई बाटे। का हो गया काका मोरे? तू उनके बियाह करवावा, कुल ठीक हो लग राजू, उनका भी बुढ़ौती में बियाह कराई, हमार बियाह हुआ करे उम्र तक उनके बियाह कराई। जितना हम कहा थे उतना करा, नहीं भोग जाए। किस भोग जा, वो बियाह कहीं परेशान है। तू राजू तेज तेज बोलत है, वो सुन ली उनका बुरा लागी कि ना? अरे तू इसे बतिये करते हैं राजू डॉक्टर साहब। पहले सुन बे। बतावा। उनके उम्र भले 55 है। हैं। लेकिन बाबू, दिल उनके बचपन के लागत है। काहे से उनके हम सीने से धड़कन छुई के हम जान गए। उनसे बूढ़ पुरनिया के बियाह करी, बतावा। बहुत मिली है। और हमार उम्र होगा बियाह करे, तुम अपने बाप को बियाह कराई? हिस्टीरिया का मतलब जानो है? ई का होता है? बीमारी होती बहुत खतरनाक। हैं। हाँ, अगर शादी ना करो ये बात, उनकी कहानी 2-4 दिन में कहानी खत्म हो जाएगी। तो भाई कहा था ये? चला ठीक है डॉक्टर साहब, कौनो बात ना, कुछ सोचित है। सोचे के ना। और बहन तू अपन बियाह करे ना राजू, गलती से कहा था। काहे? हाथ धो जावे नहीं राजू। बस ऐसे कहा था ये। इतना खतरनाक बीमारी है तो। सबके पूरा फैल जाए घर पे घर। चलो ठीक है। पता नहीं अपने दादा से दूर रहा। तो बहुत बड़ी बीमारी बता दी, अब तो बहुत बड़ी, आप बताओ ना। हाँ। अरे चला ठीक बता। अरे हमें फीसिया वीसिया मिले कुछ। अरे अब आई तो दुकान अब दे थे, चला। हमें चूतिया नहीं बनावा बाबू, हैं? पैसा अरे, ने एको दवाई दिया और ने एको सुई लगाया, कैसे कैसे फीस? भाई, दुकान पे होते ना, हाँ, तो हम देते 10,000 फीस। तो हम कहा तो समझ में आ जाता। चला, अब हम आई तो समोक मिली थे ना, दुकान पे आई थे, चला। पैसा पहुँचवा देना आराम से। दिमाग खराब कर दिया डॉक्टर साहब, पता नहीं का का बता दिया। का बताई कि डॉक्टर साहब बहुत बड़ा झटका दे के चला गए। बाबा, अरे हमरो शादी करे लायक होई गई। और फिर कहा बा बाप के शादी करा दे अपने, कैसे काव करी का? तो कभी दिमाग खराब हो गया।